अरे राम हो बहिनी, आज हम 3 बजे का उठी हुई, अब खाना पीना बनाए ना बहिनी, गए ना गोहूँ काटे। अरे राम हो, पुरनिया मनई होइ गए ना, अब काम बूता नाई कइ पाई थी। हाँ बहिनी दीदी। आहि दादा, देखतिया हा बहिनी। आबा दसा देखा, कमाल कई बुढ़ऊ है देखा भाई। या ना कई बुढ़ऊ का देखा। हम 3 बजे का उठी हुई, बतावा भला। गएन खाना पीना बनाएन, रातिन में गएन हुआँ अकेले, अफनाए अफनाए गोहूँ काटत हैं, भला बतावा इनका। देखा इनका दसा दादा। औ बढ़िया ये चारपाई बिछाए के सोवत है चैन से, इनका देखा भैया। हाँ, नहीं तो हम अकेले जाई बाजी बाजी मारी, भवानी की जाए फूंका परे, हमहूँ जावा हुए, हाँ। बतावा भला सबके मारे, बदर बुनी होत बा बहिनी, सबके जुटि के मारे, अछना बिछना के गोहूँ काटत है खेते में, दिन भर पराया है। औ हमरे देखा इनका, बुढ़ऊ नहीं के आए के चारपाई बिछाए के आराम से सोवत है, इनका देखा भैया। ए, का आए मलकिनिया आए के हमरे मुड़वा पर कर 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 लगाए है, जैसे बांस चटकतिया है आए के, इनका देखा सोवत रहे न इतना बढ़िया, हमरे अंघाई लागी रही। का कहा था या बुढ़ऊ? अरे जब चैन से सोवै का रहा त का करे 10 बीघा गौहा बोए है? हाँ, नहीं तो हम इनका अकेले काटे की ताई है। देखा है ना, कई बुढ़ऊ टुढ़ऊ गए। हाँ, बहिनी देखतिया है। 3 बजे रात से उठी है ना हम। छटपटाए छटपटाए खाना बनाए ना, जल्दी जल्दी बर्तन वर्तन धोई के बहिनी गए। 3:30 बजे खेते में पहुँचे ना। और हम तब से काटत है, देखतिया है बहिनी, 1 बजे का टाइम होइ गए। आ ये इतावा आराम से खाए के चैन से चारपाई बिछाए के सोवत है मजे से, कहत है हमरे बहुत बढ़िया उघाई लागी रही, आयु बरबर बरबर करे यहाँ हमरे मुड़वा पे। हाँ, नहीं तो बहिनी देखतिया बुढ़ऊ के। अच्छा तो हे मलकिनिया, इतना हमका टुआ टुआ बोलू ना, अब खाना ना बनाए है, जब काट के आवत है, जा पहले खाना पीना खा। आ हमका थोड़ी सोवै देती है, एकदम अति ना मचाई देती है। हाँ, हमरे नहीं तो गुस्सा लागे ना, तब उठा के डंडा मारे लागे, बस सही हो जाबू। हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी, अब कब से वही खेत में अकेला अपना अपना गोहूँ काटत है, लखत है कि अब्बे आवत होइहैं, कटइहैं, दुइनो जने काटब, अब्बे जल्दी काटी उठे, अब्बे आवत होइहैं, अब्बे आव। आई बहिनी, हमका लखत लखत देखत है, 1 बजि गए। आ ये हियाँ चारपाई बिछाए के एकदम घर्राटा मारे सोवत है, तो काव काटे जाए बहिनी, देखतिया है, नहीं तो देखत है बादर होत बा, सबके मारी अभिरा है काटे में बहिनी दीदी, सबके सिर जाता है। आ हमरे बोए दे हैं 10 बीघा काटे ताई, कहत है कि सोवै दिया हमका। तो गोहूँ कटबा कि सोउबा, हमका बताई दिया। अगर सोवै कोई गोहूँ न काटे को तो जाई एक तीली बार के छुआ आई खेतवा में, बस दुइनो जने आराम से सोवा जाए। और बर के सब स्वाहा हो जाए, ना काटे के रहे, ना दावे के रहे, ना मसावे के रहे, ना ढोवे के रहे, सबसे आराम हो जाए। हाँ, नहीं तो। देखत यहाँ भैया, यस मेहरारू केहू के ना होई है, हैं, जैसी हमका मिली गया है। देखत है भैया, ई हमका उठत बैठत हरदम चार बात दियती रहत है, हरदम चार बात दियती रहत है। और गई रहिन गोहूँ काटे, मान लिए, हम नाई गयन, सोई गयन, नाई गयन, थका रहन है, हमहू गवा रहन खेते, गोड़ गोड़ के आए रहन, तो सोई गयन, नाई गयन खेतवा। तो मार देखत हा भैया, गोड़ उठाई उठाई दौड़ती बा, चिल्लाती बा हमरे कपरवा पे आई के, अब किता उठाई लाठी, अब घमघमाई के इनका पीट दिया ही। का भाई मारी भुन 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 लगाए यहाँ, जैसे जानी परतवा की सरंगवा माधु हुए लागी है, मारी भन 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 करत है, हाँ, नहीं तो। अरे जवन कहत हुआ, तेज से कहा, हमहू सुनी का, भुन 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 लगाए, हाँ, नहीं तो जैसे माछी भिनकती है, भुन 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 करता है। हमें कुछ भुनभुनात उनभुनात ना है। अब हमका सोवे दिया, हमरे बहुत तेज उंघाई लाग गया, जानियो कि नाय। अब भाई हमका जाए के बा, हुआँ खेत में जोन्हरी बोवे ट्रैक्टर वाले कहे है, हाँ, मतलब खेत जवन खाली भवा रहा, केरा बरा उखारा रहा, वही में जोन्हरी बोवे के बा। और उल्टे खेते में निरवाही भई बा घास, ओका जाए के बुढ़िया निराई डारा, और जो ना कि हमरे खोपड़ा ये चढ़ी आवत यहाँ, जैसे जान परत बा, हमका ली लेबू तू तब। हाँ, नहीं तो, ना कि गोहूँ काट के आवत है, जाए खाए पिए आराम कराए वाला नहीं। हियाँ आए हैं हमरे बगलिया बैठ के बार बार, बार बार लगाए हैं चार, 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 चार एकदम। हम कहा था, ई पहले ई बतावा तू, गौहा जवन 10 बीघा बोए दे है, ओका कटावे चलबा गौहा कि ना कटावे चलबा? हमें सीधा एक जाए बतावा, चलबा कि ना चलबा? हम जाए यही लागे माछी छुआ के आई, अब आसी खत्म हो, कई काम तमाम हो जाए, आराम से दोनों जने बैठे बैठे घर में खाए खाए सोवा जाए, हाँ, नहीं तो। आही दादा, ई तो हमका सोवाई ना दे, यस कुकुर मेहरारू बाटे, हमका उ बताई। कहा त है ना, हमका सोवाई दे थोड़ी देर, हमका जोन्हरी बोवे जाए के बा, ट्रैक्टरवा कहिया है, त काहे नाई मानती है, हमरे थका लाग बा। खेतवा में जवन उर्दा बोए न कोनवा वनवा गोड़त रहन है, काहे नाई जाती हमरे खोपड़िया पे आके टुआ टुआ करत है ई तई। अब देखत यहाँ बहिनी बुढ़ऊ का दशा, अब गोहूँ बोवे त 10 बीघा बोए देहे है, अब देखत यहाँ काटे ताई कहियो गए नाई कटावे। अब 2 बीघा गोहूँ हम अकेले काट डारे ना, हाँ, देखता, हमारी मनई सब पन्नी में ऐसा ही दिन भर रहत है। अब हमरे देखता, बेटवा का तो परदेस पठाई देहे है, कही थी ओके शादी ब्याह कई दिया, एक ठी दुल्हनी आई जाए, कम से कम ना कुछ करे बहिनी दीदी, त खाना बनाई त दिया भाई करे। तब हम जाई अपन बहिरे निधर के काटी वाटी, अब हम खाना बनाई बहिनी, कोई पाती करी। तब के अकेले जाई वहीं बाजी बाजी मारी, गोहूँ काटी, हाँ, नहीं तो हमरे तो जीव के जरनी बा और कुछ ना है, नहीं तो। जा भगवान, तू तो हमका एकदम आराम नाई करइ दियत, यह का कही हम तुहका। हाँ, तो हम कहत हई, जब तुहका ना काटइ के हुए, कम से कम बेटौना का बियाह कइ दिया, तब पतोहिया आई जाए तो उ कुछ करबइ करे। अरे कुछ का खाना पीना बनाए, हमरे साथ जाए के गेहूं कटाए, तब दुइ जनी होइ जाबे, तो तू बियाहवा नाई करत है बेटौना का, ओका परदेस पठाए हा कमाई का, अब गेहूं 10 बीघा बुआई दिया था, और जोन्हरी 5 बीघा बुआई जाता है, तो ओका के निराई गोड़े, जब तू गेहूं नाई काट पावत है तो निराई गोड़े लिया बा, हाँ, नहीं तो। अरे हाँ मलकिनिया, ई तउ कमाल के बात कहे, हमहू भुलाइ गवा रहे, ससुर का हमार वैसे ध्यान ही रहत है, टाली के मारा हमरे ध्यान नाई रहत है। हाँ मलकिनिया, हाँ तो जौन नहीं अपने गाँव के झगरू है ना वही टोलवा के, हाँ तब नहीं ससुरारी में बाटिन तीन चार लड़की, बतिया चलाए रहेन आजु हम, तो कहिन कि हाँ हमरे ससुरारिया में है तीन चार लड़की, चला देखि आवा, देखे के बाद पसंद हुए तो अपन तय कइ लिया बियाहवा, बियाहवा कइ लिया। और तोहरे मलकिन अकेला ही रहत ही, और तो पुरनिया भई हईन, और खेती बारी काम बेचारो करत ही, कटिया बिनिया अकेला करे, और भैंसियो राखे हैं, वही रोपाती करत ही, तो बहुत भारी पड़ जात है। हाँ, तो सदिया कइ लिए, चला देखि आवा जाए, दुल्हनिया चला देखि आवा जाए, और ठीक ठाक होए तो तय तमाम कइ लिए, हाँ, बियाहवा तो करइन का बाटे। अब पुरनिया भई हउ तुहू, और कितना दिन लेके अलाई काम कइ पाऊ, हाँ, पुरनिया भई, हाँ, नाही तो पुरनिया भई बा मनई वैसे कम काम कइ पावत है। आय कलुआ के बाबू, फुरै फुरै कहत रहे हैं झगरू कि उनके ससुररिया में बा लड़किया। हाँ, तो चला देखि आवा जाए, चला खाना वाना खा लिया जाए, चला देखि आवा जाए। हाँ, चट्टई मंगनी पट्टई बियाह, चट्टई बियाह जाए, पसंद हुए तो पट्टई बियाह करा जाए। हाँ, नहीं तो यही चाहिए तो आई गोहूं कटा ले। हाँ, अकेले हम बाज बाज मारा फैन है ये। हाँ, हाँ, मलकिन फुरै झगरू कहत रहे, आज हम बात चलाए रहे ना, तो कहिन हमरे ससुररिया में है नहीं कई लड़की, चला देखि लिया। तो हम कहेन ठीक बा, चलिए अपने मलकिन से कही देखी का कहत ही। हाँ, हाँ, कलुआ के बाबू, चला दोनों जने खाना खा लिया जाए, ओकरे बाद चला भैया के बुला लिया, कह दिया आधी छुट्टी में भाग आवे, चला दुल्हन देखा जाए, अगर पसंद हो जाए दुल्हन तो चटपट बियाह कर लिया जाए, दुल्हन ना आवे, हाँ, नहीं तो अकेले घर में बहरहूँ हमें बहुत खटनी पड़ जात है, बहुत परेशान हो जाई थी। अब एक तो पुरनिया हो गए हैं, अब लगता नहीं पता चलता रहा, घर बहरहूँ कई लियत रहे हैं। नम नम नम। आई हम तो खा लिए झटपट, हाँ, नहीं तो। नम नम नम। अरे हमहू खाइ लिया ना मलकिनिया, अब ना खाबै। अरे हम जब आए नहीं तो खाए नहीं परसी के खाना में खाए रहे ना, ज्यादा भूखिया हमरे नहीं ना। चलो अच्छा जल्दी तैयार हुआ और जे का बलावे के हुए बलाई लिया, हम भैया के लगे फोन कइ के बलाई लिया था, आवत है। हाँ तो बहिनी आज हम 3 बजे रात के उठे, खाना पीना बनाए ना, गेहूं काटत रहे ना, अब गेहूं काट के आए ना बहिनी, हमरे गुस्सा के लागी रही बुढ़ऊ के ऊपर बिगाड़ी पारे ना। हाँ बहिनी फुरै कहत है बिगाड़ी पारे ना, फिर बोलै लागे ना बुढ़ऊ का। तो जानी बहिनी, अब बुढ़ऊ कहिन बोला ना, अरे नहीं झगरू के ससुररिया में लड़की बा, चला देखि आवा जाए, ओ बेटा लोग बियाह कइ दिया जाए, अब दुल्हनिया आ जाए, यही से तब गेहूं कटाई गए, हाँ नहीं तो। हाँ तो बहिनी, बहुत खुश है ना, बहुत खुश जाता है ना, हम अपनी तय पतोह देखा बहिनी। हाँ तो देखी, बलाई दे केहू केहू का, अकेले ना जाए का चाहिए रे, केहू बनाई रहे तो केहू कुछ देखे, केहू कुछ देखे। अब बहिनी अकेले हम नहीं जाब तो काव काव देखब, ओके आँख देखब कि दाँत देखब कि आँख देखब कि बार देखब कि हाथ गोड़ देखब, तो कई बोली बात कहीं सुनब, काव काव करब बहिनी अकेले, हाँ, वही मारा और बलाई गई, हाँ, नहीं तो। अच्छा तो हम खाना वाना खा लिया ना, जाई हम झट से नहाई ली, थोड़ी के नहावे, जल्दी नहाई लेबै। हाँ, ई कपड़ा पर बहुत गर्दा पड़ गया बा, नहीं तो ऐसे चलित। लेकिन जाई थोड़ी के नहाई लिया, दूसर कपड़ा वपड़ा पहिन ली, नहीं तो जेकरे दुआरे जाए, ओका केतना बेकार लागे, हाँ, नहीं तो ई गंदा गंदा पहिर के जाबै तो। हाँ तो बहिनी दीदी, आजकल के जमाना में ना, कहूँ जब जा, तो बहुत बढ़िया कपड़ा लत्ता पहिर के जा, ठाट बाट से, तब कहिए, "हाँ, बढ़िया घर बाटे, देखा, बढ़िया पहिराव बा इनके सबके, तो बढ़िया घर होए।" अब वैसे चली जा बहिनी फुटी चरेस बन के, तो कहिए, "भागा हियाँ बिटिया बियाह करे लायक है ये ना, इनके घरे सब उदय बहुदय है, इनके घर का मनई है।" नहीं तो बहिनी, एक बार चलते नहा लेबै, और दूसर साड़ी वाड़ी पहिर लेबै। आई बहुत गंदी भैया का पहिर के जा बना, नहीं तो। अरे बड़का दादा, कल्लू भैया तैयार भए चलत है कि अबहीं लेट लागी चलई में। फोनवा करे रहे न कहिन कि हाँ, यहाँ लड़की आवा देखि जा। अरे झगरू भैया तैयार है ना, हम तो तैयार होइके बैठे हैं ना। अरे ये नहीं, कल्लू का अम्मा अबहीं तैयार होती है, केहू को बुलावे गया है अबहीं। अब बैठा भैया, अब चला जात बा। अच्छा हिया बाबू, काहे का हमका आधी छुट्टी में बलाई लिहा? कवन ऐसा काम पड़ गवा कि आधी छुट्टी में हमका बलवाई लिहा? अरे कल्लू बेटवा, तोहरी ताई चलत हन लड़की देखाई, तोहरा शादी कराई के बा, हैं? नहीं तो तोहार माई पुरनिया होइ गए, इन बेचारा अकेले जाती खेते में कराई, खाना बनावे, चैत कुआर में बहुत परेशान होइ जाती भैया, तोहार अम्मा बहुत परेशान होइ जाती। वही के मारा चैत आई बाटे सबके कटिया पर आवे, और चला लड़की देखिए, ये अगर लड़की पसंद है आई जाए, तो चट्टई मंगनी पट्टई बियाह भैया, यही चैत में तुरंत बियाह कइ के दुलहिनी लाओ, गेहूं वहूं जाए कटाए तोहरे माई के साथे, हाँ, नहीं तो राजू नहीं की। अच्छा बाबू, हम जानी कथुआ की ताई फोन करवाई दिहा। ठीक है भाई, फिर चला देखि आवा जाए, ठीक ठाक मिल जाए तो कइ लिए बियाहवा। हाँ, माई पुरनिया भई बाटे बेचारी, खानो बनावे, मजनो धोनो करे, और भैंसी का कोयरो पाती कराथिन हमार माई पुरनिया भई हईन, और चैत कुआर मा खेते मा जाथिन, काम कराथिन, परेशान होइन जाथिन। हाँ बाबू, चला ठीक है भाई, चला देखि आवा जाए। हाँ तो चला बाबू, यहाँ बड़की भौजी आइ गए हैं और माई तैयारी में, चला चला जल्दी देखि आवा जाए, हाँ नहीं तो। ए अम्मी, कहाँ सब जने तैयार भवा है यार? भैया तैयार बाटे, अब बबुआ तैयार है, अम्मी तहूँ तैयार है, ये बड़की भौजी तैयार है, इन बगल वाली, कहाँ सब जने तैयार है यार? अरे हे बिट्टी, जात हन तोहरी ताई भौजी देखे हैं। भौजी देखे पसंद हुए तो बियाह कई के ले आवा जाए, तो तोहार भौजी आइ गई है। हाँ बिट्टी। हे अम्मी, हमहू के ले चला, हमहू अपने भौजी के देखबे। हमहू चलबे। हे भैया, हमहू के ले चला, हमहू भौजी के देखे चलबे। नहीं तो हमका ना ले जाइए सब जने, अम्मा हमर वो बे। अरे बहिनी, तैयार होइ जाता है का, हम लइके चलबे। हाँ, आओ जानू पगलौ, अपने भौजी से बतलाए बतलाए लिहू, देखियो नीक के बोलत है कि तुतुलात तुतुलात तना है। हाँ, एक ताई तुहे लेके चलत हई। चलो तैयार होइ जाए जल्दी से। अच्छा चला जल्दी जल्दी गाड़ी बैठा सब जने, चला जल्दी चला जाए। हाँ भाई, संझा होइ जाए, नहीं तो लौटत लौटत। ए झगरू भैया, अगवा तुहिन गड़िया लइके चला, और तोहार ससुरारिया तू गाँव में देखे है, और नहीं तो कल्लू कहूँ अंतई लइके चला जाए हैं, नहीं तो अगवा अगवा तू रहबा, जौनी जाबा वहीं कहीं कल्लू भैया जइहें। हाँ चला। हाँ झगरू भैया, अगवा तुहिन चला, बैठावा, पहले दादा के बैठा लिया और बच्ची के बैठा लिया, और हम माई के बैठा लिया और भौजी के बैठा लिया। हाँ चला। अरे कल्लू भैया, बैठाया भौजी भौजी का, माई वाई का, चली? हाँ हाँ भैया, चला बैठा लिया, हाँ, माई को बैठाए, भौजी को बैठाए, चला जल्दी पहुँचा जाए, इतना देर होइ गवा राजू नहीं के। जय हो दुर्गा माई, दुर्गा माई का बहार बा ए चैत। दुर्गा माई, जात है हम पतोह देखे। अहे दुर्गा माई, पतोहिया हमका पसंद होइ जाए, जइहा हमरे बेटौना का सदिया जल्दी होइ जाए। हाँ तो दुर्गा माई, अगर पसंद होइ जाए एक दाई के गए, और बियाह तय होइ जाए, चट्टे मंगनी पट्टे बियाह हुए, तो जानी दुर्गा माई, हम तोहरे मंदिरे पनी बहुत धूमधाम से पचरा गवाउबै, और बहुत लड्डू वड्डू बटवाई दियबै, तोहरे झालरी बांधी दियबै, और कराही दे दियबै, कन्या खवाई दियबै। हाँ, दुर्गा माई हमार रक्षा करियो। हाँ, दुर्गा माई हमार मनोकामना पूरा करियो। एक मारा तो नवरात्र में हरदम पूजा पाठ करा जावा जात बा। अरे बूढ़ा, एकरी ताई का तू टेंशन लिया तू? अरे तोहार पतोहिया पसंद होइ जाए। अरे यही चाही तो भाई रोजे पूजा पाठ करत यहाँ, तो पतोहिया पसंद आइ जाए, तय होइ जाए, चट्टे मंगनी पट्टे बियाह हुए, बूढ़ा टेंशन ना लिया। एक तो तू अकेले रहा थी, और टहल करत करत परेशान भई रहा थी, और होइ जाए बियाह तो पतोहिया आइ जाए, दुई जनी होइ जाबू तो घरहू बहरहू कइ लिए जाबू हाली हाली। हाँ, तो ठीक बा, जात है ना, हमहू दुलहिन देखे आज अपनी ताई, और वही के मारा अपने बच्ची का लइके जात है ना। हाँ, हमार बच्ची रहे दुलहिनिया से बोल बतला ले बढ़िया से, जान जाई तुतलही उतलही हुए तो बताई दे हमसे, तब हम बियाह ना करब, कैंसिल कइ दिए, नहीं तो बढ़िया बोले चाले बढ़िया रहे। और चाहे एक काम कमाई करे, लेकिन बोले चाले बढ़िया, सबसे हँसी खुशी से जौन रहा थी मनई वनई, जान लिया बढ़िया लाख दर्ज रहा थी। और चाहे सूरत केतना रहा है, भाई प्रेम से बोलबे न किहिन तो जान लिया सब माटी बा। हाँ, नहीं तो भैया, वही के मारा अपने बच्ची का लेके साथे जात है ना। हाँ। को हो कल्लू के अम्मा, अरे लड़किया देखे तो चलत है, लेकिन अरे लड़की एक ताई कुछ लइके जाती है दिए हुए की ताई कि नाई? नहीं तो अब पसंद होइ जाए तो वैसे मुँह पतनिया से बनाए चला आवा जाए सब जने। अरे तू तो अन्ना से पगलान रहा थे, हाँ? नहीं तो वैसे छूछे जाबा हम लड़की देखे। अरे हम ले है, सामान हम ले है, हम मीठा ले ले है, सामान ले ले है। और जब लड़की पसंद आए तब दे दिए, ना पसंद आए तो लौटा के चलावे, नहीं तो का फालतू में दिए जब ना पसंद रहा तो, हाँ, नहीं तो। ना पसंद हुए, ऐसे रखे रह जाए, बिहान फिर चला जाए, दूसर लड़की देखे, वका दे दिया जाए। और का इहाँ दान लुटावे के बात है? बियाह में तो खर्चा लागे, बचावे के ना पड़े, वैसे होइ जाए, हाँ, नहीं तो। अरे झगरू भैया, केतना दूरी में तोहार ससुरारी भैया, तब बताओ, हम का आवत आवत जुआ जन होइ जाए, जब आऊ दुलहिनिया का आने तो, हाँ, नहीं तो। अरे कल्लू भैया, यह घरा मिल गया भाई, यह घर आया, मोहरवा भरिया के बा घर, यह आया बा। हाँ, तो बड़का दादा उतरा, यह आ, घर आया, गवा गा। उतरा तो गोहराई तो केहू निकरी है, घर में यहाँ सब। अरे केहू बा हो घरा में? मोहरवा पर केहू देखात ही नाहीं ना। अरे केहू है हो? अरे बहिरवा निकरती हियाँ, हमरे सब कब से आए के खड़ा है, केहू हमारे दुआरे है ही नाहीं ना, बतावा। अरे जब जानत रहे सब जने कि आज लड़की देखे आई है तो दुआरे रहे के ना चाही, हाँ, नहीं तो। अरे जीजा, तू हुआ आए है, कब्बे से गोहरावत है, हम कही के आए आए बा। अरे तो बैठा जीजा, खटिया उटिया एक मारा तो बिछाई बाटे, बैठा, का करे खड़ा है? ए माई, माई रे, अरे लाओ पानी वानी दे, सब रिश्तेदार आइ गए महारे पाई, पानी लइके निकारू दे पिए। अरे नाही, पानी वानी का नाई काम बा ओ भैया, उहे लड़किया देखाई दिया जल्दी से, नहीं अब हमरे सबका बहुत लेट हुअत बाटे, उहे लड़किया बलाई दिया, देखाई दिया जाई, हमरे सबका बहुत लेट हुअत बा। अरे भैया, हम कब्बे आइ गए होती है, गड़िया पंचर होइ गए है। माई रे, अब बहिनी का देखावता इनके सबका, जात हई हम, वही एक जने बहुत जरूरी काम रहा, बलाए रहे हैं, का जानी कथुआ की टाइम। जाई देखी कथु काय बलाए रहे हैं। हाँ, तो सब जने देख लिया, ये हमार लड़की है, भाई जाना पूछे उछे कोई तो ना पूछ उछ लिया। अच्छा ए बिटिया, तू खाना पीना बनावे जाना थी, सब चीज बनाई लिया तू बिट्टी? हाँ, हम सब चीज बनाई लिया थी, चाहे हमसे दाली बनवावा, भात बनवावा, सब्जी बनवावा, पराठा बनवावा, बिरयानी बनवावा, गुलगुला बनवावा, गोजिया बनवावा, पुलाव बनवावा, छोला भटूरा बनवावा, चाहे जवन बनवाई लिया, सब चीज ही हम बनाई लिया थी। अरे वाह, ई तो लड़की भाई चांद के टुकड़ा बा, चांद के टुकड़ा। हमका तो पसंद बा भाई, हमरे तरफ से पसंद बाटे, खाना पीना सब बनावे जाना थे, बोलबउ चलबउ करा थे बढ़िया। या बच्ची, जवन तहिसे कहे रहन तहूँ पूछ ऊछ ले, कुछ बोल बतलाई ले बच्ची। हाँ भाई, ठीक तो बा, देवरनिया हमार बहुत ठीक देखाती बा। अच्छा बच्ची, और का का जाना थी? अरे हमसे कौनो चीज बाकी नाहीं ना, हम सब चीज जानी थी, चाहे पढ़ाई के हुए पढ़ियो लियाई थी, लिखाई के हुए लिखियो लियाई थी, धान बैठावे के हुए धान बैठाई ली, गेहूं काट ली, सरसों काट ली, गेहूं दमाई ली, सरसों पिटाई ली, सब ओसाई ली, सब चीज करे हम जानी थी, कौनो चीज में कमी नाहीं ना हमरे। अरे वाह, चमत्कार तो देखाइन दुर्गा माई। सब चीज के सहूर बा, हमें जवन देवरानी मिली जाए भाई टोला पड़ोस में। बहुत सुंदर लड़की बा। अरे तोहरन सब देखा था, जैसे सदिया करे के बा, वनहू का कही दिया दिया क्यों के लिए। ए भाभी, भाभी हो। अरे का बा बिट्टी, केतना प्यारी हमरे नंद बाटे, देखा, केतना प्यारी नंद है हमारी। बहुत सुंदर बोलत है हमार बच्ची। हाँ बच्ची, का कहत है? या भौजी, जब हमरे घर जाबू तो हमका खाना बना के दियबू? अरे हाँ बिट्टी, हम तुहका बहुत सुंदर सुंदर खाना बना के खियाउबे, हाँ। ए भैया, तू देख लिया, जवन पूछे उछे के हुए पूछ लिया। ए माई, जब तोहरे सब देखात हा, जवन तोहरे सबका पसंद रहे, उ हमें पसंद बा, हम नहकारब ना। दुलहिन तो बहुत सुंदर देखाती नहीं बाटे। हाँ, सुंदर या है। अब बोलती चलती वहाँ ठीक से। चला, हमरी तरफ से पक्का बाटे, हमें पसंद बा, हाँ। अरे भैया, देखि तो लिहा, सब जने पसंद कइ लिहा, लेकिन तो मांग मांग का बाय भैया? अरे हमार मांग मांग कुछो नाई ना बूढ़ा, हमें सुंदर लड़की चाही, बोले चाले ठीक ठाक से काम बूता करे, और हमका मांग मांग नाई चाही। हाँ, नहीं तो हमरे सब चीज हरा भरा बाटे, कौनो चीज का कमती नाई ना। तब चला भैया, पक्का बाय, चला। तब फिर कहिया का दिन भर धरत है? अरे अब का हमरे माई से पूछा कहिया का दिन बार धरत है, हम का बताई? हाँ, माई हमारी जब आए बा, हमारा बाबू आए हैं तो हम का बताई? हाँ, तो समधी, ठीक ठाक बा लड़की, हमारा पसंद बा कि नाहीं पसंद बा? अरे समधिन, लड़की तोहार हमें बहुत पसंद बा, तो हाँ, हमें पसंद बा। अब चल थई यहीं से, हम फोन करके बताई थी, अगर ना फोन कर पाऊ, हाँ, तो पक्का जाने रहियो कि बस बिहान ना आ जाए तो परसों के बाराती लेके आ जाए। हाँ, एक पक्का जाने रहो, बस चट्टई मंगनी पट्टई बियाह बा हमारा। हाँ। हाँ, तो लिया, लिया बिट्टी पकड़ा, आ यही में एक सत कपड़ा बाटे, एक ठी पायल बाटे, यही में चूड़ी बाटे, आ यही में पैसा बाटे, आ यही में मीठा बाटे। लिया का रख लिया, हाँ। बिहान नहीं परसों का हमरे सब आऊ बराती, हाँ, नहीं तो का बहुत लेट बियाह ना करब। हमरे वैसे काम करे वाले केहू ना है, अकेला ही बाज बाज मारी थी, बियाह कइके ले जाब हम, पता ही है हमरे साथे काम कराए, हमें कुछ आराम मिले। हाँ, हाँ, सासू अम्मा काहे ना, हम रहब तो हम कुल काम संभाल लिया भाई। हाँ, तो लिया, बिटिया पकड़ा, यही में सब सामान तोहरी तो इधर है, यही मीठा बा 2 किलो, सब जने खा लिया जाया, हाँ। हाँ, तो पसंद ही पसंद होइगा भाई। अब दिन बार धई उठा, चला, चलत हई हमरे सब अब घरे। चलिए, अब इंतजाम करी, बरतिया आवे तब बिहान नहीं परसों के। हाँ, चला ए बिट्टी, चला, बढ़िया घर मिल गया तुमका, तोहार शादी कर दिया जाए, तू अपने घरे जाबू, खुश रहबू। हाँ माई, बहुत बढ़िया मनई है सब। देखा सब केतना बढ़िया बोलत रहीनी। हाँ, दखिनहा ललका बहिनी बैठा जाता से, और एक ठी छोट वोट के गाय दिया जाए, और दुर्गा माई का मनाई दिया जाए, और जानू बहिनी दीदी, हमरे गेहूं काटे का पिछारी जाता बा, सब हमरे खेते के यारी यारी काटी डारे हैं, हमरे बचत बा। तो जाई बहिनी, हमहू लपक के लगा लगाई काटी थोड़ा थार, लागे वही बाझा रह जाए हो। हमरे काटी रहे तो ये बदर हुआ था, बरसे बरसे तो हमारा सब गौवा नास होइ जाए बहिनी, नास होइ जाए, हाँ, नहीं तो। हाँ, तो दीदी गावा एकठी देवी दुर्गा का मनाई दिया जाए थोर थार। आ यही चैत चैत लाग बा, बहुत भौभीर ब्याटे हैं, नहीं तो पूजा पाठ करे के मौका वैसे ना मिली पावत बा, बहुत कचाहिनी बा दीदी। हे भौजी अंगना लिपाई द्या, आई है दुर्गा भवानी। हे भौजी अंगना लिपाई द्या, आई है दुर्गा भवानी। हे भौजी कलशा भराई द्या, आई है दुर्गा भवानी। हे भौजी चौका पुराई द्या, आई है दुर्गा भवानी। हे भौजी मंदिर सजाई द्या, आई है दुर्गा भवानी। हे भौजी मूरति मंगाई द्या, आई है दुर्गा भवानी। ये ललका दखिनहा बहिनी गाँव में कानी केसे गोहार हुअति बाटे। अब रह गया पूजा पाठ करे के, चला देखा जाए तो केसे गोहारी हुअति बा बहिनी। अपने गाँव में का जनी मारा पीटी हुअति बा कि झगड़ा हुअति बा, चला देखा जाए तो। अब रह गया बिहान करा जाए पूजा पाठ, हाँ, नहीं तो। जय माता, जय। जय। जय, जय। हाँ, तो भैया बहिनी दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ, तो भैया बहिनी, हमरे गाँव में कानी केसा गोलचाभर हुअत बा बहुत तेज, वही के मारे अब चला जात है, हमरे सब देखी का मारपीट तो नाहीं हुअत बा हमरे गाँव में। हाँ, तो भैया बहिनी दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ, तो भैया और बहिनी और दीदी, हमरे वीडियो का लाइक किया और चैनल का सब्सक्राइब कर लिया। और भैया और बहिनी और दीदी, वही लाल लाल घंटी टांगी बा, ओका दाबी के करिया कर दिया। और सबके जय राम जी की।